मछरी। अरे बहिनी, बाबू, भइया लोग, कहाँ गया हो? लइ लो मछरी, बहुत मद्दा है, बहुत मद्दा, छोट छोट मछरी। बुढ़वे खइहें तो एकदम पूरा जवान होइ जइहें, लड़िकवे खइहें सयान होइ जइहें, मेहररुवे खइहें सुनराई जइहें। लइ लो छटुआर मछरी। अरे भइया, कहाँ चला गइन है? गउँवा म तो कउनो मनइवे नाहीं जइसे लागत है। आज कउनो त्योहार तो नाहीं होइ, सब कहाँ चला गइन? वनहू घर खाली हो, डखुराहे घर खाली है, नरदाहे घर खाली है, अब पहाटू घरे केहू नाहीं, सब कहाँ चला गइन? ए नरदाहे क अम्मा, नरदाहे क अम्मा हो, अरे कहाँ गए भला भने के आवो, देखो केतना सुन्नर सुन्नर मछरी लाई, अबकी तोहरा ही लायक ला है। भौजी, पाए लागी। जियो, नीके रहो भइया, ई कहाँ यह टोलवा ऊपर आई गयो? हे आ भौजी, हियंगा लइके आए रहन गजोधर कहिया, तो उहे लइके गए रहन दिए। किन भौजी, मछरी तो बहुत सुन्नर सुन्नर धरे है। ये सैतिया हियंगा का करे लइके गए रहो सुखे भइया? अरे भौजी, ओनही चंपा लहसुन, प्याज, धनिया इहे कुल बोआवत रही, तो हम कहन लाओ हेंगवा लइके बढ़िया खेंगाई दी, ओकरे बाद कोहा बनाई दी, ट्रैक्टरवा से जोताई दिहन नहा, तो यही मारा लइके गए रहन। चलो बढ़िया किहो भइया, लहसुन धनिया बोआई दिहो, चटनी उटनी तो खाए के मिलबे करी। अरे भौजी, आपन खेत हुए। कवन मछरी हुए भौजी? बहुत नीक मछरी है, एकदम उज्जर उज्जर। नाई जाने सुखे भइया, अरे ई सड़किया किनरवा खंतिया में कुल मछरिये रही। पहिले लइके गएन है, 2 किलो सरफ डालेन हम वहाँ, तब ई उज्जर उज्जर चेल्हवा के नाई चमकती हैं। देखत हो, निगाह नाई काम करत है। भौजी, थोड़े सेंटो डार दिए होतू, तो हो सकत है महकबो करती। का सुखे भइया, मजाक करत हो तुहूँ? भौजी, शुरुआतवा के किहिस रहा? का करी सुखे भइया, जब नाई केहू गहकी वहकी रहे तो तू ही आई गयो, तो हम कहन तहली तू ही से टाइम पास करी। अब टाइम पास पे भौजी एक ठो बात याद आए, तो मुड़े धरे धरे बेचत हो, और निरहू भइया आखिर कहूँ फ्री होइके टहरते होइहें, तो वनही के लगाई दिए होतिउ। अरे काव कही सुखे भइया, सब्जी के दुकान किहे रहन, देखते रहो, आधा तिहा कई दिन खत्म ही कई दिन, हमें पूंजियो न वापस किहिन। जाने ओ मछरी महिया अब्बा वन्हे दई दे तो आधा तिहा कई दे, खत्म कई दे है, कोरचा अलगे से कई के धई लिया है। अरे भौजी, हम ई नाई कहित कि वन्हे दई दियो, हमार कहे के मतलब रहा कि वनके मुड़ो पे लदाए रहतिउ, सथवा सथवा चलतिउ, बेचतिउ। ई तो बहुत सही कहो सुखे भइया, लेकिन अब का करी, वो तो चला गए चौराहे पर। भौजी, कहतिउ तो जाइत बोलाई लाइत, तोहर तकलीफिया हमें देख नाई जात है। तो जाओ भइया, बोलाई देते तनी वन्हे, बोलाई लउते हो। तो हम घरा पहुँच कहीं आई, एक लोटा नहाई लेई, तो दुई कौर खाई लेई, तब वही लागे लइके निकली ते टोला वाला में। ठीक है भौजी, जाइत हम बोला के लेके आइत हम वन्हे। अरे निरहू भइया, कवन चीज पाई गयो हो कपिया में कि पढ़े ढारत हो? मने बताओ तब का करिए भाई, उनसे कहन फलाने से कि तनी समोसा हो दियो, कहत हम अभी कराही धरे हई, बनाई तब दियब, तब का करिए, घंटा इनका तैयारे नहीं होई, दो ठो ठन ठन धरे होगा, खाबे नहीं, तो अब कैसो टाइम पास करी थे यार, यही महिया कुछ खिस्सा कहानी पढ़ के। कौनो बात ही नाहीं है निरहू भइया, इंतजार कई लीन जाई। अब जब बैठ गए हो तुहू तो हमहू बैठ जाई, दुई समोसा खाई ली गरम गरम। अरे दुकान हो, दुई खाओ, 10 खाओ, हमें का जात है भाई, तुहू बैठ के खाओ। अरे भइया, ई है बाटे ना कि हमरे लगे पैसवा है नाहीं, परसवा हम वहीं कपड़वा में धरा रहा और दूसर पहिन लिहन, चला आयन। ई तो सारे तोर पुरान आदत है, एक बीड़ी के दाम ते लेके नहीं चलबे अपना। हाँ, रोज कहबे पर्स छोड़े आन, पर तोरे सारे परसवा है ये कि ते छोड़ी आवत ही। नाहीं भइया, है परसवा, ऐसन कौनो बात ही ना है, भुलाए आयन वो अलग बात है। ए चश्मुद्दीन हे, अरे चाहवा जल्दी बनाओ यार, तनी पीत या कुल्ला। ये बताओ तो चले कैसे, हैं? अरे हो लियो, समोसा के चक्कर में तो हम भुलाइए गए रहन। का भुलाई गए रहे? अरे भौजी तुहें बोलाई हैं। का होई गए रे? का बात है? कुछ सारे ते आग वाग तो नहीं लगाए है? अरे जाओ निरहू भइया, हम यह कुल करीत है? नाही, नाही, ते कुल नाही करते भाई। अरे सारे ते ऐसे बढ़ के करत ही, सारे दर्शक जानत है तोर आदत, ते हमरे पीछे कितना पड़ा रहा थी। बताओ का चढ़ा है, कुछ चढ़ा है तो का बहाना वाना वैसे हम ये ली। रामो राम बताई थे भइया, विद्या माता हम कुछ नहीं कहन बाटे, लेकिन एक बात है निरहू भइया, आज तहार फायदा है अगर चल चलो तो। हमार फायदा? हमार फायदा हो तो एक बताओ, आय? का बात है? अच्छा बताओ। भइया, भौजी पैसा गनती रही ढेर कुल्ले, लागत है आज तुम्हें देवे हैं का? बस अरे नहीं के झूठा कहूँ का, हमें पैसा दिए हैं, आय? जो कहूँ झटक ना लिया हर से कोरचा फोरचा कही के, तो हमें पैसा दिए हैं? ए नाही भइया, बात ही मानो आज तू हमार, और ना विश्वास पड़े तो चला चलो। आज बड़ी मनहक रही, कहत रही जाओ बुलाए लाओ। अब भैया आप सब बताओ, बहन बताए दी कि तुम्हें मछरी ढोवे का है, तो ये चलिहैं भला? खुश ही? अरे ऐसा कैसा हो सकत है दादा? आज तक वो हमरे ऊपर नाहीं खुश भए। एक शब्द बोले होब तो 10 शब्द बोल दिए होई, एक लाइन बोले होब, 10 लाइन बोल दिए होई। अब चलो भैया, ज्यादा टाइम ना लगाओ, नहीं कहूँ मूड बन के बदल जाए। ये बात है तो चलो, चला जाए लागे। भैया तनी समोसा खाई ली। चल यार, पता नहीं कहाँ मूड उड़ बे, समोसा वमोसा बाद में खाई ले। चल उठ, चला जाए। का बताई भैया बहिनी लोग, अरे तब से हम आयन, नहायन, खायन, इतना देर बैठी अगोरित बाटे, कहाँ चला गए सुखे भैया? कहूँ खोड़ारे ओड़ारे तो नहीं चला गए? ई चौराहवे पर से अबहीं नाई आए पाइन। बताओ, ना हो तबलिक हमहीं लइके जाइत, बेचित बाचित, कुछ तो बेचित। अरे भौजी, आइ गयन। सुखे भैया आइ गए, बहुत नीक किहो। और तू कहाँ रहे हो? तू कहाँ उछिंद होत रहे हो तू? बताओ, ई घर के कोनो काम नाहीं रहे तोहरे लिए? कहाँ मरे पड़ा रहे हो तू? का रे सारे सुखवा, तै तो कहत रहे आज बड़ी खुश ही, ये खुश ही? अब भैया तब खुश रही, अब अगोरत अगोरत गुस्साइ गई हों तो हम का करी? हम तबहिने से तुसे कही थे चलो चलो चलो, लेकिन नहीं मानत हो। चलो एका झउआ मुड़े पे उठाओ, जाने लइके चले के पछुडिहा बेचे, खड़ा होइके ढपर ढपर ताको ना हम्मे। का कहियो? ई अछरी मछरी हम मुड़े पे उठाई? सुखवा सारे, तै तो कहत रहे पैसा गिनती हैं। अब भैया बताओ, मछरिया बिकी तो पैसवा गिन नहीं जाई, कौन झूठ बोल दिहन? अब खड़े खड़े सलाह करबो कि एका धरबो मुड़े पे चलबो बेचे? ई हमरे बस के नाई है। हाँ, तोरे ई दिमाग में कहाँ से आ गया कि हम मछरी मुड़े पे धइ के बेचब? हमरे दिमाग में कहाँ आवत कि तुमसे कही कि तुम मुड़े पे धइ के बेचो। वो तो सुखे भैया बताइन कि भैया घूमत है सत्यारे, तो उन्हीं से कही तो मुड़े पे धइ के बेचें। का रे सारे, ई सलहिया तै दिए है मुड़े पे धइ के बेची, हैं? तो वही काहे नहीं बताए? अब भैया वह बताए दी तो है नहीं। तो बताओ, इतना कुल मछरी खराब हो जात, आखिर तोहरे तो नुकसान हुआ। सारे मन कहत है ना, तोर गटई दबाई दी, हाँ। अरे जाने ना आई नहीं रहू भैया, अरे हम तुहैं एकरे नाते कहेन है कि कहूँ जो मौका पाओ ना तो बिचवा में खर्चा उर्चा कइ लियो, काहे से भौजी के गिनती उनती तो औते ही ना है कि गिन के जान जइहैं। तोहरे फायदा है, जाने नहीं खर्ची आइ लिहो रुपया। हे, सलाह तनी बादिम किहो, उठाओ झुनकू बप्पा और लेके चलो। अरे निरहू भैया, एक ठो सेल्फी होइ जाए, बहुत जचत हो आज, एकदम लल्लन टाप लागत हो। सारे हट जा, हट जा, चला जा, तोरे ऊपर दहिया जरत है, चला जा ना बे, मछरिया फेंक के मारा सारे तोका। मारा मछरिया फेंक के हियाँ, लइके आए ना है दाम लगाई के हियाँ तू ही, हैं मछरी फेंक के मरिहैं। इनाई की आवाज लगाई, ऐसे सत्यार खड़ा रहिहैं तो बिकाई जाई। देखो भाई, बात नाहीं भरी, तोहरे कहे मुड़े पे धइ लिहन बस, तोहर वाली होई गए। अभी कहूँ चिल्लाई तो हमार नट्टी तोहरे अस नाई है, हम ना चिल्लाए पाइब। अरे तो जब ना बिका ना, तो जौन तैयार होई गए हो चले के लिए, तो फिर तोहर हम नट्टिया ही काट लियब। तैयार होई गए ना है? हैं? ये सुखवा सारे का सुनी थे रे? भैया जौन सुनत हो तौन सही सुनत हो। भौजी अब हम चली थे घरे। नहीं, नहीं, सुन सारे, सुन, सुन। थोड़ी देर हम ले रही, थोड़ी देर तै ले रहो, समझे? अरे, ए, रुक सारे, रुक, रुक। का हुआ निरहू भैया? ए, जात है कलुआ के भेज दे तो, बिना कलुआ कुछ गठी नहीं। भेज दे कलुआ कहिया। कलुआ होत ना तब तक बिकवाई दे चिल्लाए चिल्लाए। तोहरे मुँह में बाघी सूंड़ी होई गए है, तोहरे बोली नहीं निकरत है। ठीक है भौजी, जाए कलुआ के भेज दीत है। गजब सार हमें बझाई दीस। काव कही, मैं सोच लेके रहा कि एकरे बात में कुछ तो राज है। लेकिन काव कही, बाझ गन मीठी मीठी बातें। अरे यार, कुछ बोलबा, वह टोला से एह टोला तक आही गवा गए, तोहरे बोलिए नहीं निकरत है। अरे बड़की अम्मा, बड़के बप्पा, हम पूरे गउँवा में तोरे सबका हेर आएन नाई पाएन, सुखे काका बताइन कि पूरब डिहवा बाटिन। भैया आई गए, बहुत नीक किए, हमारे ये मछरी बेचवा ले हमार पुतवा। ठीक है बड़की अम्मा, बेचवा लियब, लेकिन ई पहले तय कइ लो का हिसाब किताब रही हमार तोहार। हिसाब किताब कैसे रे? कौन मेर हिसाब किताब? खात के तक वो हिसाब किताब देखत ही कि एक मने के हिस्सा खाए के, चार मने के हिस्सा खाए के? देखो बड़के बप्पा, व्यवहार अपनी जगह, बिजनेस अपनी जगह। हम व्यवहार में बिजनेस तो करी, लेकिन बिजनेस में व्यवहार नहीं कर पाई। यह सारे नहीं कहे। हाँ तो कलुआ सही कहत है, तोहरी नहीं व्यवहार में लुटावत नहीं कि चार जन से व्यवहार कइ लो, घरहूँ मुर्गी बयान कइ दिए। कलुआ ऐसा ना, ना बेचवा ले भैया, तोका हम दइ देब 100 रुपया। आय भैया, मछरी महंगा महंगा तो नहीं गई, साला 10-20 रुपया नहीं मिलत रहा, सोचे 100 रुपया मिलत है, और वो बिना हमरे कहे। हाँ बड़की अम्मा, का बात है? अरे भैया, का बात नाई है, अरे भिनौखवे के लावा हुआ, गन्हाए लगिहैं, बेकार होइ जाई, एकदम माटी होइ जाई। ठीक है बड़की अम्मा, हम बेचवाए देते हैं, अब 10 मिनट के काम है हमार, बाएं हाथ के खेला है। अरे भैया, ए बहिनी, बाबू लोग, अब मछरी ले लो, मछरी एकदम चढ़वा मछरी, मंगुर एकदम सस्ता है, तोहरे गाँव में आज फाट पड़े है भैया। अरे ए बहिनी लोग, ए, अरे ठंडी आवत है, मछरी रोटी बनाओ, बुढ़ऊ खवाओ, मछरी रोटी खाओ, देह में थोड़े गर्मी होए। ले जाओ, ले जाओ, हमार 26 विटामिन है, ले जाओ। ई सारे 26 विटामिन कब से हुए लाग रे? अब बड़के बप्पा कान का ओमा A हुआ था, B हुआ था, C हुआ था, D हुआ था, E हुआ था, तो हम कहन अत्ते लागे हम A से Z तक कह दी कि 26 विटामिन है। अरे जीजी, ई कैसे मछरी दिहू? ठीक ठाक रेट लगा लो, दे दो हमें 2 किलो छटवरकी मछरिया। ठीक ठाक? अरे 2 किलो तू पाई जाओ काकी तो बहुत बड़ी बात ही है। पहले से बुकिंग है, एडवांस बुकिंग चलत है, कल ले जाई थे दूसरे जगह ही दिया है। अब तनिके घड़ी मोर होई जाई, पइबे न करबू। ये कलुआ, कहाँ बुकिंग है रे? अरे बड़की अम्मा चुप रहो, जौन चीज नाई मिले वाला होत है, कम होत है ना, ओकर डिमांड ज्यादा रहत है, ज्यादा महंगा बिकत है। अब जनिहे कि नाई बिकत बाटे, दही दही करत है तो मोल तोल करिहे, दुनिया को लेबो न करिहे। लाओ, लाओ, बड़की जीजी, लाओ, 2 किलो दे दियो हमें। का बात है कल्लू, कोनो खास बात है का? अरे काकी, खास बात तो है ये है महा, बिल्कुल जैविक वाली मछली हुआ, विटामिन ए भरा है, A से Z तक है महा, खाई ले के जे चेहरा ऐसे दम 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 करत है, बरवा बाढ़ी के वहाँ झोलत है। का बताई काकी, बड़ा डिमांड है एकर, पुरियाए नहीं मिलत है। अब भाई हू से करो ताकि खत्म, वहाँ लेके आओ, हू से करो खत्म। अच्छा तो हे भैया, एक काम करना, 2 के बदला हमें 4 किलो दे दे। पानी उनी में पाल लियो, काहे से दोबारा फिर मिले खाइए नहीं है। अच्छा हे काकी, एक बात और कहे थे तुमसे, केहू से बतायू ना काकी, नहीं तो ढेर ढेर से मांगे लगिहैं, कहाँ से आटाए पाई। कहा बड़की जिज्जी, खाली रही लिए जानते ही रामपुर वाली, हमरे सबका नहीं जरूरत है का? हमहू के लाओ 4 किलो मछली दियो। ऐसा है ना मम्मी, तू 1 किलो लियो, काहे से तू घर के हो, तू नहीं खाबो तबो चली जाई। अरे जिज्जी, सबका दे देबो, हमें नहीं देबो मछरिया? ले लो बहिनी, ले लो दादा। अरे बड़की अम्मा, ऐसे सबका ही दे देबो तो बटकत हो जावे जे कि ना हो जाए, जो सबका कहा है। ए कलुआ, हमें 5 किलो मछरी चाहिए, हम कुछ नहीं जाए, हम बनाई का ओका डिब्बा में भर के धई दियब, जानो? और ठंडी में यहाँ कम से कम 10 दिन हमारे घर के लड़के खात है मछरी रोटी। दियो बप्पा दियो, का करबो? कहा था ना गाँव में चलो नहीं आती, नहीं, नहीं मानो, आई गए गाँव में यहाँ। जेका जेका कहा था मिली ना पाई है सुन के सबका। मान गए सारे कलुआ, तोरे में है हुनर।